सुनित कौनो वंदे भारत ट्रेन चला है लखनऊ तक के गोरखपुर से, और बउरान स्टेशन पर अपने रुकी। तो चल के देखी हमरो सब का व्यवस्था है, और सुनेन बाटे कि ओमे हवाई जहाज के व्यवस्था है, तो हमरहू सब देखी चल के, हो सके बैठक पाई जावा जाए। अरे हाँ हाँ, एक ठो ट्रेन का चला दिन, तोहरे से एकदम हवा पीटे हो। देश के कितना युवा बेरोजगार बैठा है, एका नाई देखात है? कौनो चाय बेचत है, कौनो फुल्की बेचे, कौनो चाट बेचे, कौनो बेचारे समोसा बेचे। हाँ, महंगाई कितना चरम सीमा पर है, एका नाई देखात है तोहरे सबके? बस खाली खाल वंदे भारत ट्रेन देखे के, वंदे भारत ट्रेन देखे के। चलो देखियो, हमहू चलित देखे, ये कौन व्यवस्था करे हवे। देख पलटुआ, तोका इहे कुल खाली खाल देखात है ना, और तो कुछ नहीं देखते? कितना व्यवस्था, कितना कुछ लेके आए दिहिन, हाँ? नहीं, बताओ, बताओ, का लेके आए दिहिन, बताओ तू तनिस तो। पहले हमरे घरे बाथरूम नहीं रहा, बाथरूम करे हम बाहर जात रहे, तो गांव के 50 लोग ताड़त रहे कि कब बाथरूम जाएगा हम देखी। आज हमरे घरे बाथरूम है गया, बाथरूम बनवाए दिन। हाँ, बाथरूम बनवा दीन तो तू हुआँ बहुत बड़की वो बन गए हो एकदम से ना। हाँ, कितना के गैस सिलेंडर चूल्हा दे दीन, राशन फ्री में दियत है, कितना गरीबन के घर बनवाए दीन, ये तो कुल तो देखता रहे, तहार अँखिया फूट है। हाँ, बही ये भी आई है तू, का कर तू देखबो, तू खाली